ध्यान दे। हाँ, सरदार। लेकिन अब की धोखा न होई, तू सब आँख मून के विश्वास करा हमरे ऊपर, धोखा न खा जा। अब की हमका पूरा विश्वास है। ई मशीन देखा, उ जियाइस ना, ओकर मेहरारू मर गई रही ने, सेठवा के। ई तो बात है। जियाइस कि ना जियाइस? अरे यार, जियाइस कि ना? विधायक भैया। हाँ? देखाइस, तुरंत उठ के बैठ गई। हाँ, वो तो देखाइस, ओकरे पिछले बार ये दिखाए रहा, बकरी हगत रही, पैसे, वो दिखाए रहा ना। हाँ, ई बात कहा ना। अच्छा, चला, ठीक है, अगर मामा सरदार भी एक नंबर बात बोले हैं। सरदार के ऊपर ना विश्वास है, सरदार आपन लड़किया बोला देता है। बस। ठीक है, हाँ? अब खुश है? हाँ, सरदार, एकदम। जा, लड़किया हमार लिया तू आवा। विधायक डाकू, जा लिए के आवा। जा। जा। जा लिए के आवा। जाओ मिले। जा लिए के आवा, जा, जा लिए के आवा। जा घरे हो। जा लिए के आवा। विश्वास करे के चाही। सरदार के ऊपर विश्वास करा। ओकरे ऊपर। जैसे तोहरे सब के ऊपर सरदार विश्वास करत हन, सरदार के ऊपर विश्वास बा, लेकिन ओकरे सामान के ऊपर ना विश्वास सरदार। नाही, ओका विश्वास बा, सेठ आदमी है, उ देखा कई के देश जवन कुछ देत है, समझा? आय? चला ठीक है, फिर देख लीन, जब बुलाए है, ये देख लीन ना यही में। अब लड़किया तो बुलाए ना, वही देख लीन। हाँ। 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 लिया का आवत होए। आई, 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 आई। आई गया? आई, आई, सरदार। और ठीक है बेटवा? हाँ, ठीक बाटे। चला ठीक है, मार दे गोली। हाँ, हाँ, हाँ। ए सरदार, हम मार दी? नाही। सरदार। हम मारब। सरदार। नाही, नाही, हट जाता। नहीं, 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 चुप, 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 चुप। अरे, हे, बाबू, छोड़ दा, हमका तोरे ऊपर भरोसा नाहीं बा। बेटवा घबरा जिन। नंबर 1, नंबर 2, नंबर 3। ले जाओ, तुरंत लाओ शीशा, मशीन लाओ। ले सरदार, दिखाओ, दिखाओ, मशीन दिखाओ, दिखाओ मशीन, मशीन दिखाओ। उठ भैया। ए भैया। ए ननकवा। ए भैया। ये तो कमुआ ना करता भाई। अरे कमुआ ना करता। अरे भैया। भैया उठ। ए भैया। ए भैया। अरे सरदार, ये क्या कर रहा है? अरे, अरे, ला, ला, ला। बतावा। अरे, हमको दे गोली मार। अरे, भैया। सेठवा, मैं आ रहा हूँ, जब तक तेरे खून से अपने माथे में तिलक नहीं लगा लूंगा, तब तक मेरे दिल की शांति और चैन नहीं मिटेगी। मामा! हाँ, सरदार। जब तक उसको मैं मारूंगा नहीं, मुझे चैन नहीं मिलेगी। हाँ, चलो, सरदार। और ध्यान रखना, वो भाग ना पाए। हाँ, हाँ, सरदार, उसने मेरे बेटे को मुझसे गोली मरवाई है। चला, सरदार। हाँ। विधायक डाकू, हाँ, सरदार। तुम जाओ। हाँ, सरदार। ओकरे घरे। ठीक है? हाँ। ओका देखा घरे का करता है, का नाय करता है। हम इधर पूरा गिरोह लेके आवत है, उ भाग न पावे। ठीक है, ठीक है? पूरा एकदम देख के आया, का करता है, का नाय। ठीक है, ठीक है? जल्दी जाओ। हमने अपनी औलाद खोया है, हमें दर्द बहुत है। वो सेठवा मिल गया ना, उसके मैं कच्चा चबा जाऊंगा। मामा! हाँ सरदार, हाँ सरदार। मैं उसे कच्चा चबा जाऊंगा। हाँ, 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 ठीक, ठीक। चला सरदार, चला, चला। विधायक का आने का इंतजार करो जल्दी। अरे हम अपन बीरनवा खोइ दे। मामा। हाँ सरदार। हमका ओसे बदला लेके है। हाँ, हाँ, लीन जाए, आवे तो विधायक के पहले। विधायक का आए कि ना आए? अबे ना आए बा। जल्दी ओका बोलावा ना, जा देख के आवा, ओका आज हम काट डालब एकदम। हाँ सरदार, आवे तो पहले। हमका एक बार ना चाप चाप। विधायक। अरे सरदार, सरदार वहाँ खंडर पे चप्पा चप्पा छान मार सरदार, लेकिन उ मिला ना सरदार। मामा। हाँ सरदार। लागत है ओका शक्का होइ गया सेठवा के। हाँ, हाँ। वो अपन दोनों परानी कुटिया छोड़ भाग लेन। हाँ। और कुछ सूचना उचना? सरदार, ओकरे हम कुटिया गए सरदार। ना मिला? ना मिला। हाँ। आस पड़ोस गए गाँव में, हाँ। पता चला कि उ हियाँ छोड़ के अंते कतौ गबा। अच्छा। हाँ सरदार। मामा। हाँ सरदार। विधायक डाकू। हाँ सरदार। हाँ, उ चोरई, ध्यान से सुना। सरदार। उ लगता है पड़ोस वाले गाँव में जाके बस गया। हाँ सरदार। हमका तोका आज तुरंत, तुरंत चले के है पड़ोस वाले गाँव में। ठीक है? जय माँ भवानी। एक चला सरदार। जब तक पाए न जान ना, हमरे दिल में तसल्ली ना आए है, जान ले। दे, 40,000 बची, 10,000 क घर खरीदे, 500 खटिया। जिंदगी में पहली बार नोट ला, जल्दी जल्दी गिना। अरे। ये कितना है? ये गिना। गिना ना। हमरे लालच लागत बा। एका धरा, संझा होए वाली है, आराम से जहाँ ओलरू, एका अपने मूड़े तरे लगाए के रखे रहू, ठीक है? घबरा जिन, अबे बहुत पैसा है। ओ हेरत अइहैं हमका, चाहे जहाँ रहा, बताई खुद का हम। जा, दरवाजा बंद करके सोऊ तू। क्यों रे? पैसा रखे यार। चली भैया, अब एकदम चैन के नींद, दूसरे गाँव आए तो सोवे के मिल भैया रे। और हम सब चलत है, पहिले जवन झुग्गी डाले बा कुटिया, वही में बा ऊ। ठीक सरदार, ठीक। और खबरी बताए कि सोवत है। सरदार कहते हैं ना, हाँ। पहले इनकाउंटर करी। नाही, नाही, आवा पहिले, जल्दी, जल्दी। कैसे मौत दे, कहे ना, याद करे। हाँ, ओका तड़पाए, तड़पाए के मारब एकदम। आवा, मामा। हाँ सरदार। जल्दी आवा। या हुलरा बा। खबरी सही सूचना मिली है। वही या, देखा पगड़ी उगड़ी धरे बा। सरदार, एक काम करा, मार दी। सुना, रुक जा, गोली जिन मारा। एका हम एकदम तड़पा तड़पा के मौत मारब एका। एक काम करा, एका हियाँ से उठाई ल्या, नाहीं तो गाँव वाले जान जाई गोली चल गई बा। एका है ना, बान्ह लही में, बान्हा, बान्हा, लपेट के बान्हा, उठाई ले एका जल्दी से। खटिया सही? खटिया ना है। जना घरे वाले जाना खटिया बा। एका उठा ले इसे। बान्ह, बान्ह। सरदार, सोवत बा, सोवत बा, सरदार। उठाओ, उठाओ, उठाओ। हल्ला ना है। गल्ला, गल्ला। उठाओ, उठाओ, उठाओ। हाथ लगाओ जल्दी से। मामा, मामा, हना लगन तू बुजुर्ग आदमी है, एका पकड़ा। हटा, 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 हटा। उठा रे। उठाओ, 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 उठाओ। उठाओ। आवा दे। इनका ससुर हम ना तड़पा तड़पा के मारे, तो हमहू अपने बाप की औलाद ना है। धर रे, धर। अरे राम। अरे सबेर होए वाला है सरदार, बहुत पियास लागा है। सुबह होए वाला है सरदार। लाग, सुने पहले। भिनौखा होइ गए बा। सरदार। गाँव जौन माई बहिन बिटिया हरिन बाटिन, ये बहरे जात हिन। हाँ। ठीक है? बगली, चला पानी पी ले। चला सरदार। एकर ही रह दे। ई तो सोवत है, हाँ, ई तो उठे 2 घंटा बाद आई। सही। ठीक है? चला, आवा, चल। पानी पी ले। हाँ, सरदार, चला पानी पी ले। चला। सरदार, हम ही रह ले उब्या। नहीं। अरे, चला यार। चल, पानी पी के कौनो व्यवस्था ना आया है हियाँ। ठीक है? पानी पी ले। इनका त हमू कटान काटब, दाब दे क्या है कब ऐसे? हाँ? अरे, हमार दम खौलत बा, हमसे जान लेके बदला हमका लेके है बस। अरे बाप रे, तो बान्ह बून के हमका सारे हियाँ लइ आए ले मारे खातिर। हे देवी माई, हे काली माई, हे भगवान, हे भगवान रे। हाँ, जात बा। हे भैया, हे भैया। का भैया? हे भैया, हियाँ आवा भैया। का भा? अरे भैया, हमका बचाए ले, हमरे दू दू ठे लड़किया बाटन, जबरदस्ती हमका बान्ह के लइ जात हैं बियाह करावे चोरेन सारे। मेरे गाँव के लड़किया हमका बान्ह के लइ जात हैं बियाह करावे भैया। हमार बियाहवा ना होता, हमका उलार देते तो उठ जाते तब। अरे भैया, तोसे निक रच के खोल देते हम मुड़िया, तोका उलार दे, तू आराम से जाते बियाह जबरदस्ती बियाह करावत। अरे भैया, हमरे दू दू ठे लड़किया हैं, लड़की के चक्कर में हम बझार रहे। हमार तो बियाहवा ही ना होत बा यार। अरे भैया, बहुत निक चला आया तू बांध दे यार भैया। अरे भैया, बस तू आवा। जल्दी जल्दी उठा ना, अरे आ जाइए। ले, ले। हे भैया, हाँ, लेटाओ, लेटाओ, हमको लेटाओ। ओढ़ा जाओ उसे हमका। बस भैया, तू बोला रहा, हम सही से तोका एकदम बांध दे भाई। बस, बस, बस। जाने न पाए। भैया, बांध, हमार बियाहवा ही ना होत बा। अरे भाई, तू बहुत निक मनई बन के आया, भगवान बन के ना, एका जान ले। बियाहवा कराइया ना? अरे भैया, एक खिना सोना चांदी बहुत कुछ दिए, बहुत बड़वार है निधन। हमार बियाह हो जाए, बस हमका सोना चांदी नहीं चाहिए। ऐसे बोले जिन। ठीक बा। अब खाली ये इतना कहा जाए कि हमार मने मन भुनभुनाए कि हमार बियाह हो जाए। ठीक बा भैया, ठीक। ठीक है? ठीक बा, ठीक। मुँह जिन खोले ना। ठीक बा। हाँ, हम बांध देते हैं। ठीक है। भैया, तू जान ले, बन के आ, ये हमार बियाह होए, बचा ले भाई। ठीक है भैया, ठीक है। बियाह हो जाए पक्का ना? अरे भैया, बियाहन खातिर लइ जात हाँ हमका। ठीक, ठीक, ठीक। का जान ले। अरे भैया, बहुत भैया। हाँ भैया। थोड़ा दूरिये से देखत रहा, कत्तो अंत ना। अरे भैया, हम तो एकदम बिंदास रहब, जान ले तोहार बियाह होइ गया। ठीक है। ए माई, तू आज बनाई के भेज दुहू, गए हमार पंथ कटब बस। आओ, उठाओ, उठाओ, एक घंटा सुबेर होइन बाटे, एका लइ चल नदी में बहाए, कहीं तड़पाए तड़पाए, बोर बोर मारे का। उठाओ, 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 अरे उठाओ, उठाओ। अरे बाप रे, बड़ा भारी है सरवा, बनिवा काव खात रहा। इनका त हम ऊ पनिया में डुबाए डुबाए मामा न मारे, जान लगी। हाँ, सरदार, ठीक। हाँ। हमरो बियाह होए, गाड़ी मिले। हाँ। काव बरबरात है, का ई? लागत है सपना देखत है। हाँ, सपना देखत है। एक काम कर, ई वाला कम गहिला है, ई ज्यादा गहिला है। हाँ, इही में बहाव, एका बहाव इही में, एका सारे क हम तड़पा तड़पा, रह जा, रह जा, रह जा, रुक, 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 रुक। रखा एकदम। एकदम रख, एकदम रख। रख त बताई, देखा जाग न पावई। हट, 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 हट। एका, हाँ, रुक जा, एक पाव। तसल्ली है। तू हमरे लड़किया से हमसे गोली मरवाए रहा ना, अब तू डूब डूब के मरबे, अब चिल्लाए चिल्लाए के मरबे ही। हाँ, अब मरबे तू, घबरा जिन। सोते तोहार जब आँख खुले ना, तोहार हूँ मृत लोक में आँख खुले। बाप रे बाप, गंगुआ या का? गंगुआ सेठवा लागत है। एक काम कर, एका पकड़ के लाव तो। ई पनिया में बोर बोर मारे रे, निकल कैसे गब? जल्दी जा, पकड़ के लाओ ओका। अरे भाग न जाए। अरे भैया, अरे भैया। जल्दी लाओ, जल्दी लाओ। अरे जल्दी लाओ। अरे भैया। जल्दी लाओ। चला सरदार के अरे लगे। करे, तो ई बताओ हमका, तोका हम पनिया में बीचों बीच नदीवा में छोड़े रहे, कैसे तो बहरवा निकले? अरे सरदार। रह जा, रह जा, अरे सरदार। तोहरे चक्कर में, जादुई चक्कर में हम आपन बेटवा गोली मार दीन। अरे नहीं सोचा, सरदार। आय? नहीं सरदार। अब तू बतावा ले, इतनी कष्ट हमका होत है, कितना दर्द हमका होत सब है। हर जगह तोहार गलती है सरदार। गलती कुछ ना आया है। अब एक का बतावा, तोका जादुई शीशा दीन हम, हाँ। लइ गया, हाँ। घरे पूजा ना कीन होबे। पूजवा तो नाही करे। डायरेक्ट गोली मारे होबे। हाँ। हमरे हियाँ के रिवाज है, जैसे जियाए दे तो ओकर पूजा पाठ ढंग से करा, रखा तब काम करा था। हाँ। और तू डायरेक्ट पूजा पाठ नहीं करे, गोली मार दे। हाँ। अब एमे बताओ सरदार, हमार कौन गलती है? देखा मामा, हम जानत रहे कि एकर गलती ना है बा। पैसा गलती तू सब बतौते ना है, पूजा पाठ करे के है, ना करे के है। और सरदार, तो ये बताओ पहले गड़हिन से कैसे बहरे निकले थे? अरे तू सब, तोका सबका का जनी के डाकू बनाए दे है सा। तू सब का डाकू बनबे? आजा बाबा, हमार पूरा खानदान डकुए बा। तू सब बहुत गलती किहा, हमका किनारे बहाया हा। अरे भैया, बीचे में बहाया होते तो ऊ सोना, ऊ चांदी, ऊ घोड़ा, ऊ हाथी, इतनी अथाह दौलत वहाँ गड़ही में बा। एकदम जान ले, हम देखते मात्र पौराए के, अब पूरा झोला भर के लइ जाए। अब तई जादू। अब एका देखा सरदार, अब गड़ही में हमका किनारे बहाए रहे। हाँ। ई देख ले, हीरा जड़ित मोती। सरदार, एकरे काहे मार, तब्बे मारा सरदार, अरे तू मार। अरे देख, देख पहले, देख पहले, देख पहले हीरा जोनार। सुन पहले। अब की हमका बहाया, चाहे जौने, तू बीचे में बहाया, हमका बीच गड़ही। पूजा ना करे रहे दौलत लइके आउब हम। सही कहा है। अब की पूजा ना करे रहे। सरदार, एकरे काम जिन चला। नहीं, ई बात ना विश्वास आए ना, चला वही तू हमका फिर बहावा, फिर बहावा, फिर देखा हम अब की हाथी घोड़ा न लेके आए, बताया सरदार। चला, एक बहावा जाए। और एक बहावा। हमरे घोड़ा ओड़ा सब एकदम हद बहावे के। हाँ। ई पता तू एक काम कर, तुहिन को बहाए दे, तुहिन निकाल। बहुत हाथी घोड़ा पउबे, बहुत हाथी घोड़ा पउबे। हाँ। बहुत हाथी घोड़ा पउबे और तू सब एकदम डकुआई कर। हाँ सरदार, अब की बार बहुत हाथी घोड़ा पउबे। लेकिन एक पकड़े रह, जाए न पावे। भाग जाए। इतना दिन ट्रेनिंग दे, तोरे साथे रह रही, ये खिमार हम ना दुनो टंगी में इनके लागे। हाँ, चला, चल तई। तब तई तो बहुत गोला देत है तई। हाँ? देखा सरदार, ई जादू, अब की हमका बांध के ही बीच में बहाई दे बस। हम जात ही, ऊ हीरा, ऊ जवाहरात। ना है सरदार। ना, रुक, रुक, रुक। हमका जाए ना, ना, रुक, रुक, बहाई दे बस। ना जाबे, हम जाबे। हम जाबे। हाँ सरदार। लेकिन एक ही शर्त बा। हाँ। जैसे हमार हाथ गोड़ बांधे रहे, वैसे हमका फिर बांध के बहाई दे बस। नहीं, नहीं, हमका बांध के सरदार के बांध के फेंक दे। सरदार बांध। ज्यादा हीरा मोती ले चला। हाँ। और लेके भाग ले। तब बैठ, हाँ, तब बैठ, भाग तब बैठ। सरदार लावा। हम जाते हैं, तू सब एक पकड़ के रखे। हाँ, ठीक सरदार, ठीक है? ठीक है, ठीक है। बैठा, हाँ? बैठा, बैठा, बैठ जाई छे। ई कैसे बान्हत है रे? सही से बान्हत है। एक तो ना ऊ, लेकिन हमका दुई घोड़ा दे दे बस सरदार। जौन पाया हीरा मोती, सब आधा आधा दे दे। आधा रही। हाँ, आधा आधा दे दे। एक गोड़ आगे कर, भाग गोड़ आगे कर, गोड़ आगे कर। हाँ। तूने मैंने ध्यान दे। हाँ, सरदार। कहाँ गए सरदार हो? ए सरदार! ए देखा मामा कहाँ गए सरदार? सरदार अकेले अकेले हलोरता हूँ मैं। ये बहुत होगा। नाही, लेके आवे दे सरदार। ए सरदार! अच्छा ठीक। ए सरदार, जल्दी आवा। ए, अब सरदार तोरे ना निकरिहैं। सरदार से हमार पीछा छूटा। गंगू सेठ, गलत काम गलत करता है ना, निकला एक जने। चला। तू गलत करता है। निकला हियाँ से। अरे सरदार, निकला। निकला। निकल जाइए, भाग। जान से मार। भाग। तू एमू निकला। सेठ। निकला, बहुत चूतिया बनाए है। अब सरदार! तोरे गैंग के चक्कर में पूरा गांव दहशत में रहा ना। का जान ला, अब तोका सबका छोड़ब ना। हमार गलती ना है सेठ। अरे भैया, हमको छोड़ दे। तेरा क्या होगा बांडिया? अरे हमारे दो लड़कियां हैं भाई। दो लड़कियां ना, हमरे का चाटी, हमरे एको लड़कियां ना है। छोड़ दे भैया। पूरा गांव तोहरे सबको वजह छोड़े के पड़ा रहा हमका। अब तोका सबको न छोड़ब। भैया छोड़ दे, भैया छोड़ दे। तोहरे सबके चक्कर में गांव छोड़े के पड़ा रहन। अब चलते ही सब बंदूक सब बेच बाच के अपन घर बसाउब।